अरे तैयार हो। ले, ले। ले, हमार अम्मा लेके रही। काम होइ गए? हाँ, हाँ। कहाँ जाते बे? अबे जात है फूफा के यहाँ, ये बताओ खाली है? हाँ, हाँ, खाली तो है इसे। चलबे का? कहाँ? अबे चलते हैं, अकेले ही चलत हई। नहीं बे, हम फूफा उफा के यहाँ, तब तोरे पगले का चीन्ह न पहचान, कहाँ अबे चल, चौंक गजब गजब। हाँ? सही बे। हाँ, कपड़ा नहीं सही फूफा बे। जस्ट घरवा बगलिए। है? हाँ, सही बा। कपड़ा नहीं सही, बिना जावे। कपड़ा नहीं सही बाटे ते, सही तो बा बे। अब नहीं यार, यही घरे पहिनी थे, देखी थे का कहीं। ऐसा कर। एक हमारे लगे बा कुर्ता। है? पहिनबे, लई आई। अरे चला जी, हम ना जाते। अबे चल, देखा अकेले है, मजा ना आए। रामदेव बोल, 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 बोला, ततला चलत ज्यादा ही मजा आए। जे चलिया देखी, अगर सही सोई बढ़िया तो ले चल दे। हाँ, नया बाटी अपन हाँ, करेगा, लइके आके। ले, ले, ले। ले आओ, अब ले आओ। नया कुर्ता यहाँ, अब एक चक्का बोहनी नहीं करे है, यहाँ। अरे, कायदे बचा के। लाल बबी थे। बहुत गजब बात है, ये देखत है। कुर्ता सही बबी, मगर हम तो एकदम सेम सेम हो जाबे। तो का भवा सेम सेम हो जाबे थे? अई बताओ, पहिनब तो मगर देख, धुआं जाए, बेइज्जती ना करे, हमार है, हमार है। अबे पागल है का? तो हमार जिगरी यार है सारे। जिगरी यार है, तभी कहत है। मांग तो हम तो हरामी होत हैं सारे जिगरी यार ने। मांग तो तई हम तोका चड्ढी उतार के दई देई, तो क्यों रे? उससे बड़ा अरे नहीं, पहन लिया। आओ, चला। अरे, रुक, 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 रुक। अरे, गड़िया ककवा, कहिए वो आज ठोका पागल वागल है का यार, देख। कहाँ जात है? अबे जात का है, फूफा हियाँ जात रहे। फूफा हियाँ? हाँ, घूमे टहराई। हे, यो बैठा रहा, तो हम कहा, "अबे चल खलिए ही है, चला चल।" तो वही तैयार हुई गया। अबे कपड़वा तोर लागत बा। हाँ, कुर्तवा तो हमारा ही है। का देयुस, तू दूसरे के कुर्ता पहिना था का? नहीं यार, हाँ, कुर्तवा हमारे ही है कि यहू से आए वाला? नहीं, कहाँ है? अबे झूठ, अब जब जानेंगे, अब झूठ काहे बोला? चल। नहीं भाई, तो ये पहिनवा के बेइज्जती करोगे हमारे तो ये। अबे का भा बेइज्जती का होई ये हमारा है भाई, अब पहिन नहीं अभी के। अबे ए भाई तो गोड़ी, अच्छा तोरे ही है, तोरे ही है, देख जा। हाँ, इसने। हाँ, चल। नहीं, यही कहा यार। हमारे यही यहाँ, है। हाँ, यही। तब जा बेटा। तो उनका ही आ गया। मौसिया सोवत हन का यार? पालागी मौसिया। हाँ बेटवा, का हाल बा? बढ़िया बाटा ई। नमस्ते। नमस्ते, बैठा। हाल समाचार सब ठीक ठाक बा? हाँ, सब ठीक बा। कहाँ भैया और मौसी नहीं दिखात हैं, कहाँ? मौसी हैं, सब हैं बगीवा में। अच्छा, बगीचा में गई है। हाँ। चल, आऊ सब ठीक ठाक बा? हाँ, ठीक बा, बैठा, पानी लेके आवत है। हाँ, लइ आओ, उनसे पानी पियास लागे, गर्मी के समय बा। फिर कहा तेरे फूफा के चलत है? अबे चला, फूफा ही किहाँ जात है। मौसिया घरवा रास्ता में मिला, त हम सोचा घूम ले, बहुत दिन होइ गया रहा है यार। अभी तो चल जाए घूम भी नहीं। अबे त का भवा निकला है, घूम टहल के चला जाए। अच्छा बाबा, ई के है? ई बगलिन के दोस्त हैं न, आवत रहे त हम का बुलाए चली इनका। इनका कुर्ता मस्त लागल भाई। हाँ, कुर्तवा बढ़िया बाटे न। हाँ। यहाँ सब एक हफ्ते पहले सियावा हा। जान हा? हाँ। ये आवे लागेन त कहीं हमारे पास कपड़ा ही नहीं बा। कोई हम कहा यार नहीं बा, हमारे पास नया कुर्ता भी तो ही दे दी ना, सही चला। चला ठीक। अबे, ए, अबे पागल, कहाँ चल रहे? अरे भैया, पनिया पी ला, ए भैया। अरे रुक बे, तू पागल हो गया? चुप रही सारे, बताई बेइज्जती से हमार करत बोला के। बेइज्जती नहीं, मुँह पे निकल के का करी? तोका तसल्ली मिली हो ना बेइज्जती की हमार? अबे मुँह पे निकल के तब का करी अब? दोबारा कहे नहीं ले, अपन पकड़ सारे कपड़ा। अबे पागल है का तू? बैठ बे, गाड़ी की उतारत का है? अबे यार, तोर यही अच्छा नहीं लागत। ले पकड़ ले, हम ना पकड़ सारे। ना पहिनबे तू बहुत नंगा हो चलबा। हाँ? साथ है बोले नहीं। अरे यार, का बताई यार? अबे बतावत है, गलती होइ गई, हमरे मुँह से निकल गई। बात मानत काहे? ये पकड़। अबे यार, यही नहीं, नहीं, आप रोके, दोबारा हम ना कहा, गलती होइ गई, मान बे। हाँ, ऐसे कह के सारे हर जगह बेइज्जती करता है। अबे, अब ना दोबारा तो पहिन तो ले यार, अब दोबारा गलती ना होए। ना करबे ने? ना यार, हाँ, तो चल। अब गलती निकल के मुँह से का करी? गलती निकल गई बे? वो सारे उस कहे हैं और उस कहे कि मुसी सपने कही दे। अरे तब कुर्ता के बारे में पूछ, अबे एक चक्कर कुर्ता के बारे में एक रत्ती बोलबे ना करब। हाँ, ना बोले। एक रत्ती ना बोलब, बस चलता ही बस पहन के चलाओ। चल, चले आइए। खड़ी कर दे। जयराम भैया। जयराम, जयराम, आओ भैया, बढ़िया बा? हाँ, बढ़िया बात है। ऊ फूफा नहीं दिखात है। फूफा तो खेते का है ना यार। खेते का गेहूं कटाई शुरू बा का? कटी को बांधत है, बोझ बांधत है। अच्छा, बांधत है, यही सारे समय गर्मी में सारे पानी उनी लिया है। हाँ, लइ आओ पानी। बहुत तेज गर्मा। हाँ। कहीं कहे रे, चल तोका दिखाओ, बढ़िया बढ़िया दिखाई, कहाँ आएंगे को? अबे गेहूं कटाई शुरू बाटे, देखत आज का तनी गेहूं बहाना ना मारे, नहीं समझ दिक्कत हो जाती। अबे तई शांत तई होई दे। हम आवत ए, ए, हाँ। खड़ा हो, खड़ा हो, एकदम खड़ा हो तो बेत। सारे एकदम रद्दी का तई मनई मनई फिर चालू कर दे, फिर चालू कर दे, हमार बेइज्जती करब। अबे ते यहाँ लंठई ना करे, नहीं तो हम तो घबराई जाए। अबे एको चक्का पहिने नहीं है, तनी का अपने हला, हला, का बे यार, कैसे हल्ला मचाया तू बच्चे? कुछ नहीं हो भैया, वो इनका पानी पिए जा। का देख बैठा करा ही इनका। ला पानी नहीं पिया। चल ले, पानी पी ले। अब घरे वाले हाल समाचार बढ़िया भैया? हाँ भैया, एकदम मस्त बाटे, उतना नहीं घूमे जा। हाँ? अरे यार, बा कटाई चलत रही। अबे लोटा एकदम तैलन थे है का? पानी पिए पसंद नहीं तो माँ, बताओ नाश कइ दिस, बताओ, हाय राम, हाय रे, हमार नाश कइ दिस पूरा ही। अरे साहब, पानी पिए सहू नहीं बढ़ेगा। अरे यार, बताओ, तू लोटन दे रहा, गिलास हमका देबे नहीं बे, अड़ाई ये। अब भाई मार दे थपड़ा, सब कान झांझर हो जाए। नहीं खराब कइ दिस, बताओ, इतना नगद तू कुत्ता हमार। अरे ज्ञान ना बिगाड़, कुर्ते भी जब सुखा ही जाए। अरे यार, ऐसे कैसे सुखा जाए? बात हार के एको चक्कर पहिने नहीं है। कहाँ कुर्ता है जाई? हाँ, हमारा ही तो है कुर्ता। का साहब, तू दूसरा कुर्ता पहिन ले, अगर जुहात हुआ नहीं का 200-400 रुपया। फिर मैं कुछ कह लगे कुर्ता सारे। यार, अरे कार सिया लेता, दूसरे काहे पहिन ले चलता है? क्यों रे? अरे हो गया भैया, हो गया, आप पाए। अरे देखा, हाँ, देखा, गुस्सा ना, हम ऐसे कहता ही रहे यार, देखे, बात की दिल पे ना लहा, जैसे तैसे कहता ही यार, रहे हम। दोस्त है ना, अब नहीं रहत का करी हम, का अरे हो गया यार, दोस्त बदले दिन जात है। हाँ, तो तभी तो इनका समझावत है कि तुम दूसरी चीज सामान लेवा का, कायदे के बैठा उठा हाँ, लेकिन देखा, खरीद ले चाहिए यार। हाँ, अब नहीं पैसा पर का करबा? चला, हमार जिगरी यार है ना रे, हम मानब, मानब। का कह रहे? गुस्सा ना यार, इसे कहते हैं हम। जिगरी यार, का जिगरी यार तुम्हार? का भे? अरे फूफा खिया आया, दूसरे खिया नहीं आई है। चुप रह यार। सर, हमार हुई बेइज्जती करे, हुई बेइज्जती करे, हर जगह बेइज्जती करता सर। ले अपन ते कुर्ता पकड़। सर, हाँ, फाटे हम जान, फाट जाओ तू का। फाट, ये सारी अपन पकड़। अबे चल, हो ये, अब फूफा का लड़का है। गैर में नहीं आई है यार, भाई। चुप रह, अच्छा, तू कहाँ रहा है? फूफा का लड़का केहू बताई का, केहू बताऊगा का यार? तो हम कैसे बताऊगा? सारे के छोड़ दे, कुर्ता बाटे ऊपर से मार। अबे आराम से फटाई ने। ले, ले अपन, ले, ले सारे। अबे तई उघेल ले जावेगा। हमें लगे आइन सही। हाँ, राम। अबे।